कुकुर को खेला। अरे दुल्हन। अरे। खेला, खेला चला। बाबू, मार डाल। इनका बोल भाषा उनका तमाशा हो जात। ओ भाई, ओ। हम तो हम रहे, तू मार दे। अरे हम तोहका एकदम जान ला, पलकी पर रखा, पलक। हाँ, जौन दिन टूट जाए, उस दिन हम गिर जाए नीचे। बात है बेटवा। हाँ? कुछ समझ में ना आवता, कोनो बड़वा डॉक्टर देखावा चाहे कुछ बेचे इनको चाहे। का बेची बाबू, हमरे त कुछ समझे, हम तनिक डोल के आ गए, मारे नहीं सब तहस नहस कई देत गए। ई जान ले कि वो गा ना होते तो कुछ ना होते, गया जैसे वैसे सब अपने मन के होई। हाँ, वह कहत है। हम बनाउब जलेबी, जलेबी क्यों ना देब, बनाउब जलेबी। कहत ही, ए, सुनतिया हा? का करतिया हियाँ मटिया में का खेलतिया? चल हमें बैठावा, आ उठ के बैठिया। बोला ना। का भा? हम जलेबी बनावत ही, जलेबी। जलेबी? बनाउब जलेबी। तू जलेबी खाबे? नाही, हम ना खाबे। नहीं, माटी की लगावा। रह जा। तू परेशान ना हो। तू परेशान ना, रुका, हम बतावत ही। खटिया गिराओ दे, बैठा। बनाउब जलेबी। भगवान, आवा चल। उठा, आवा बैठिया। आवा, उठा, चला। परेशान ना हो जाता, बैठा। बैठा, बैठा, का आदमी का हो गया है भगवान इनका। का बताई हम, हैं? तनी तनी केहू के इतनी बुद्धि ना है ना। बुद्धि का सब साँड़े सोई जा तब समझिए। का समझिए? हैं? बस तनिक पाइ गया है एक जगह जौन पावत हाँ 8,000 10,000 उहे कमात हाँ। का होता है, अब कैसे यहाँ का करती है? का करती हैं, वही करे यहाँ, न हो तुही घेरे यहाँ, जानत हाँ इनका। का बताई, हमरे तो कुछ समझी में ना आवत है, कहाँ लग जाई, कतो देखाए रहत गया? देखावे के मतलब एक दुइ जगह देखावा गवा, कौनो रिस्पॉन्स नहीं मिला, का मतलब है? का कही, का न कही। गत रहन शायद कल वो इलाहाबाद, पता नहीं कहाँ कहाँ गए रहे, इनके बात ही हमका, लेकिन बाबू विश्वास। अरे, ई सौठी झूठ बोलत है। हाँ, कतौ हमू एक बार कहेन इलाहाबाद गई, फिर का कान के का गाँव बताएन गा ही, उनके खिया बीमार रही, दिमाग खराब रहा। का तई? समझिन में ना आए। लखनऊ चली का? अरे, तो ऐसे बिना जाने न समझे। अरे, बिना कौनो ओथे के लखनऊ चलबे? अरे। पैसा हुआँ लागे। अबे यार, उतना पैसा उतना है ना। उहे चीज हम उमुर गए, दसन हजार 15, वहमू खर्चा होइ गया। क्या बताई, उनके वो बिगड़ा रहा। कुछ बूढ़ा कहत रहू, जबान जिन खोले, लेकिन आज खोल देब, आज आई जब इज्जत के बात। का भा? कौन जबान खोले के? लइया अपने माई के हंसली गोड़ार सब धारा बाटे, लइया बेटा। हाँ, कही कौन जबान खोले के? का बाबू, कहत रहा कुछ है ये ना आइने। हमका मना करे रही। कसम खवाए रही ना। ए, मनोज के बियाह में कितना कहे के बाबू? हाँ, हाँ। तीन जा बातें काट द्या। हाँ? अब इज्जत वाली बात आई बा, कौन तरह लाई चला ठीक करावा, वो कहे रही कि हमरे ना तो हुक द्या। हम सोचे रहे तोरो बियाह होइ जाए, दुनो जने के दई देब, जितबे देख ली दुनो जने के, एक जने देखत है तो लीप देन इकट्ठा। तो बेच डावा सब, का करबे? वो लइया बेटुआ, माई कहे रही तोरे। कबो एक ऐसा चीज में कद यूज करे कि जहाँ तो इज्जत बचे। बाबू, लेकिन एक चीज कतौ पता करा डॉक्टर पहिले। हम उहे सोचत है कौनो दिमाग का डॉक्टर बड़ा जौन अटे। हाँ। सुल्तानपुर मत कहत ही यहाँ। हाँ, लेकिन बिना जाने केहू पकड़ कहाँ लेके चल जा। उहे कहत है। नंबर लागत का होत कैसे? 15 किलो आ चांदी। 15 किलो, 15 तोला हो, 1 किलो बहुत होत। 15 किलो के मतलब आ गाँव ना बैठा खवावा। हम सेवा पानी करत रहे, पूरे कमात रहे, बनवाए रहे सब, पाए रहे। माई गहना रहा है। मजे गहना। बहुत जानी था, लेकिन ओकरे बाद जोन ते कहाँ धरेन, का कहेन, हाँ, कबो केहू को बताएन नहीं। और माई के हमरे आधा आधा किलो गोड़हरा रहा हा, 1.5 किलो करधन रही ही, हाँ, अगेला रहा हा एक एक पौआ का। हाँ, पुरनिया मनई शौकीन तो होता रहन पहिने के। दो जने गहने धरे रहे। ई बतिया हम सुने हैं, लेकिन हमका ई ना जानत रहे 14-15 किलो गहने, केहू गहने धरे रहन, उहो ना छोड़ा पाइस, तो उहो धरे। हाँ। पहले कलाकार तो रहबे भाई, इधर उधर पढ़ा के रख लेत रहा कि ना? नहीं, जैसे केहू आवत हा भाई, उनका दिक्कत है, हम तो कही भाई लइ जा, अगर तोहार कार होइ जाए तो हमार लायक पैसा वापिस के लइ जाए, हम ईमानदारी से रहत रहे। नहीं छोड़ावत है, नहीं करत है, सब मर बिलाइए, हो जा। बोल। कलकत्ता में बाबू कमात रहे ना, तबे तो रुपये तो रहबे भाई। तू काहे अनुवादी कर तू? अरे राम हो, अरे राम हो, अरे राम हो। तुमको बताई थे। ए बाबू, ए बाबू, ए बाबू, ए बाबू, बचा, बचा, बचा। का बताई अब? तू बचिन का जी हमका। यार, ये। कहाँ दिया हमरा साथे खेला? अरे। कहाँ दिया हमरा साथे खेला? तो तू का करे हुआँ जात हू करे लगा? काम ना है, वही जान कहा तो का शकल इनका ना पसंद आवत है, का करे वही घुसुरा रहा था। अरे। अरे। बाबा, बाबा। देखा ना, छू ले हमका। हाँ, छू लेंगे ना। ओ, का? अरे माई हो, का बताई, अब फिर देख ली हमका। कहाँ गई इनका लिया जाए? अरे हम का बताई? बाबा, गिरा जी। अरे नहीं, नहीं, अरे माई हो, छू ली, छू ली। अच्छा। अरे, अरे, बाबा, अरे, बाबा, अरे, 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 बाबा, ए, ए, दिलाई बा। जा बाबा। अरे भाई। तू। का बा तोका? अरे माई हो। हाँ, हाँ, हाँ। मार दी का? अरे राम हो। अरे राम हो, अरे। लागत हमार गया। हाँ। का बा बाबा? अरे, तो पहले। अरे, का करे, करे लगा, का करे, करे लगा जा। बाबा, खटिया पर हम का दुआरवा चली गई। हम एके काट दऊ। अरे, काट दऊ, चला पहले। अरे यार, परेशान कर दे है, चला पहले बैठ जाओ। हम एके काट दऊ, एका हम। हम एके काट दऊ, एका हम। काट दऊ। कहाँ हुआँ चली गई? चली गई दुआरे में, कहीं मारत गए हैं। जान थे जीजा की आए था इंतजार। अरे तो वैसे तो हम बैठ, बैठ, बैठ। ए भगवान, ये तो गिरा है। अरे ठीक से बैठ जा दीदी। बैठ जा। हाँ, बैठ जा। इतनी परेशानी हाँ, हम ओका काट दऊ, काट दऊ ओका। मारो, आज मारो। जानता बाबू, वही माटी में खेलत रही, हम इनका मना करे जिन खेला माटी में, उठा खड़ी हो बैठा दे। अरे लेकिन डंडा मारे लागी, हम पकड़े नहीं। अरे मारे हैं, गोड़ ओड़ बहुत मारे हैं। अरे हम कहा तही कि हे भगवान, हम का करी, हमरे कुछ समझिन में ना हम घर द्वार अब छोड़ देब, अब हम घर में रहबे। मारू हो तो ना जानू हो, घर द्वार छोड़ देबू। जा राय दिया, राय दिया जी मारा, कात रहे तो को नहीं जाने तो कहीं तो फिर मारत तो का। मार दवा। दवाई व्यवस्था करा उनके ससुरो, आज फिर कहे यहाँ आवे, सुध गया है कि ना? आज सबे, काल का कह रहे हैं? कहे ना आओ, वहाँ आजे कह रहे हैं, देखा आवत हम यहाँ, बाकी पूरा का करी? ई तरह बेटो हमका नाच नचाए आज, जब से तू घर है, ये जान ले। कहा तही, ये भगवान, अब हमरे तो समझ अब हमको तो चला जाओ, अब हम ना रहबे घरे में। कहाँ चली जाबू? हाँ, हमरे सब के लिए आफत छोड़ के जावे, हाँ? अपना मार खाबे। दवाई के नाही वो होता है। देखा था, डर है कल का भवा। प्राण निकल जाते हैं हमारे वही तो। करे काल कहाँ का रहे? गए रहे ननके खिया। अरे तो कहा था इलाहाबाद के कहा था। हाँ। या हम वहीं से इलाहाबाद से उनके दवाइयाँ चलती है ना, वे पूछे करे कि कौन डॉक्टर के दिखावत आ तू? पूरा दिन लग गया पूछे मार। का करी? तो इलाहाबाद के रहा कि हियाँ उनके घरे के रहा? उनके घरे के रहे। बैठा रहे जब तक आए नहीं। सुबेरे के 9 बजे का है ने। हाँ, एक काम करा, हम चला जाई मामा खिया का कुछ दिन में। हाँ। का करे? मुँह जनवावा हियाँ, हियाँ। हत कई के हियाँ। ए, ज्यादा। मार, मार के एकदम मार दे, यहू दिमागवा खराब हो जाए। मार, मार के एकदम गुलगुल कर देता बोलू। हाय का हो। ए जान ले, गाय गोरू बा, गरन तलाश है डॉक्टर। इनके नहीं दिमाग आए और का बताई भगवान। अरे बाबा, पूछबे त करी, के कहाँ जाता, के आवता, जहाँ जेका आराम होए, नहीं तो पूछे, "भैया, कहाँ तोका आराम मराने?" वही लग जाबे। अब बताए, यहाँ डॉक्टर बैठे लग जाबे। ये कैसे तलाशत रहा, तब तक पूरी जिंदगी परसों टाइम मिली है बाबा। हाँ? का तही? हाँ। कुछ रखे हैं पैसे कौड़ी? बेटवा देर जिन करा चला, नाई ते पगलवा दे हम आऊ का, तू का बताई? रखे आज ना कुछ पैसा कौड़ी। तू जौन कमात रहा का होई? खर्चे भरे के तो होत है। अब ना रखते। वाह। अरे अब वाह लखत गया, देखा था? का? हमहू लगबे न करब। तय ओकरे लगे जावा जिन कर, समझ गए ना? वो हमरे ऊपर काहे के लिए ना हो, तो आ घर में ना हो, तो आ घर में। हाँ, हमका छोड़ा दिया। अरे, दिमाग का नहीं काम करत, पता नहीं का तोहरे अंदर देख ले हैं। हाँ, जब हे भगवान। खाया, तब खाए भरे के रोजे तो मपावा। तू बाबू परेशान कर थी। ऐसे बैठा रहे। क्या मारे हैं ना? ऐसे चढ़ बैठी थे, खरबोच ले आ कुल भाई। अरे, देखा, ई कैसे हियाँ कुल होली खेले कहत रही, ना खेले। ना खेले नहीं। नोच ली। कौन उतरत जाल, जान बचाए के भागे। अब भाई सब मारे हैं, हियाँ कुल नह बहुत लाग गा है। खाए वहाँ भाई बड़ा बड़ा ना। खेलती ना रही, हम तो रहे, पकड़े ना होई तो शायद आज का आदमी का कह डलती। अब भाई अगर होते न ना तो भाई फिर कचर उठी, तब ये जान लिया। आज हमार लास्ट रान दिन। क्या हम देखत ही तनी? जा देखा। बाबा, हाँ? बैठ जा, का होए? का कही? नहीं, ऊपर हमको गुस्सा। तो का चीज बता दी। हो जावे और कुछ बता। अरे, इहे बार बार बाबा करता, जब से भाई मरता यहाँ सब केहू मारता है। का करवइया घर दुआर छोड़ के चला जाई? लाया जी ने खोपड़ी का तई नाती, उनके बाप अगर रख के ऐसे कतो ऐसे लिखा दे तो घर गाँव में चाय उठे हमार तो आई जाल। भाई देखत कल हाथ गोड़ जो रास्ता एक काम करा। हाँ। जा घर में देखते खाना वाना बना ही नहीं। एक हाँ, हम वहीं फाल जाते नहीं कहे तो है। हम ना जाब घरे में। हाँ? हम ना जाब घरे में। अब वहीं बैठी हुई है, रास्ते में बैठी रहती हुई। का तई? हम जाब ना। हाँ, सुना? हाँ। एक कहत रहे, लइ चलो कुंभ मेलवा में छोड़ दे। हाँ, और जौन बचा है, और तू कम ना रहा। कहो, ये मुर्गी यही का छोड़ दी? अरे, दिमाग लगावत रहे सही, लेकिन दिमाग सही नहीं क्यों ना जान पाओ बाबा, क्यों ना जान पाओ? दिमकवा वहाँ तो आज सही कह देंगे। उनके घरा वाले जनिए तो। बोल नहीं निकरी वो दिन आ रहे। गोड़ हाथ जोड़त सब करम होइ गई कहीं है। हम बाबा ना होई तो मुँह पत्ते तो हाला। जाते हैं, देख रहे हैं, भूख लगी, देख रहे हैं, बना है ना, जा। जा, चिल्लावा ना करा। बाबा, हाँ। अब हम घरे में न जाबे। हम कहा तू ना, वजा। अब घरे में न जाब हम। या वो सारा हम रही थे या जहाँ पौड़ी, तू चाहे रहा, अब वो मुँह गया तो गोड़ हाथ तोड़ दे। हम जाबे नहीं करब जल्दी अब हम। रुक जा, हमका तोरे बाबू कुछ काम है। जा। आई राम हो। आई। बहुत मारे आए। आई राम। इनका ना लाठी से मारो। हाँ, चला लाठी से मारो। पहुँच गए। पहुँच जाती है। हम ना। कहत है। का कहत है? हमारे यहाँ पगलवा गए हैं एकदम से। दुल्हन। ठीक से बैठ। एको औरती ना न कौन करो। हाँ, ऐसे करे रहा तब वो ठीक रहे। मारे यहाँ परेशान कर दे हैं। दुकुल को घलवा। अरे दुल्हन। सही हे भगवान, हम का करी? ओढ़ा दे बिट्टी, ओढ़ा दे, का बताई हे भगवान। बैठी रहा ठीक से। बाबू, कम से कम तू तो उठ जा खटिया पर। अरे पतोह वही बिटिया ही सब बराबर है भैया, अब का करी इस समय पर? तो बराबर है। हाँ? लेकिन नौ बिटिया की ना यहाँ। अम्मा, हाँ तो। ए भगवान। यही भी नहीं कही तो ज्यादा वो ना करे के चाही। खेलबे हमरे साथे? चला खेली जाए। हो। चला खेला। का बताई? चला खेला। दवाइये ना खियाऊ? दवाइया खवाई है, कितनी दवाइया खवाई? दवाइये खात नहीं। ज्यादा दवाइयो तनी देरी सोई रहा, ओकरे बाद फिर उठ के से भागे लागत ही। चला ढुकुर खेला। अरे दुल्हन। अरे। खेला। खेला चला। अरे हम का चला खेला। अरे बाबू तू ही उठ चला खेला। अरे इनका संभारा। हाँ, वही के संभार लिया है ना। अरे भगवान, अरे क्यों ना खेला? का चला आवत हा बाबू तू? ये ना जीव लागत है। ये घुसरो चला। हमने सारे चला। क्यों ना खेला? तू ही बैठा। दवाइया ना हो, जा, जा, सोई जा। दवाइया नसकान करे, नींद के गोलियां में दवाइया खवावत रहा है। जा। जा, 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 चल। देखे रहू तनी। ठीक। दुआ दे। काट दो, काट दो। ले दीदी। हट, बैठी रह, अच्छा। बैठी रह, लौटा बरवा बना दी। या, बैठ, बैठ, बैठ। चल, खिल के, खिल, खिल, खिल के, खेलते ना, खेलते नहीं। खेलते नहीं। हमको पकड़ा था। का बा? बैठी रह। का बा? या देखा, फिर से मारत ओरत रही। काहे के मार दिया दुल्हन? क्यों खेलत ना हमरे साथे? ना खेल के मारबू? एक बरवा, ला चोटी के दी। नहीं। जा, ला चोटी के दी दुल्हन। एक काट दे, एक काट दे। काटा जिन दुल्हन, निकला चोटी की चोटी। हाँ, हट, हट, हट। अब भाई मारबो करा फिर हम तोका। एक तमाचा मारब, मार छिदरा आया। जूरा खोले रह, ला, हमका डांटा थी। डांटब ना, डांट, सुना पहले दुल्हन, सुना। ना। अच्छा, पहुँच गया। ना। सढ़ुआइन? हाँ। हियाँ आवा। का भा जीजा? तोसे एक बात कहवा रहे। कहा? अब तू न हो यहीं रहि जा। काहे का? और का? हमरे घरे बहुत काम ओम है। अरे दीदी ठीक होइ जाए बस, फिर हम चली जाबे। अरे ओस ना कहत ही, मतलब हमरे साथे रहि जा, ही कैली शादी तोहसे कहत हो। का कहा, काहे के मतलब है? अरे मतलब का, साफ है साफ हम कहत ही, तू मतलब पूछत ही, कहत ही शादी कैले हमसे, ये हम तोसे ही रहा हमरे। नाहीं, देखत ही जीजा हमरे दीदी के मारे हैं, ताकि तुहू मारा हमका, हम आंधर होइ जाई। वो तो पगलिन भय बाटी। एक मनई ऐसे हैं तो हम थोड़ी हैं। अब भाई भाई है दोनों जने का पता। तोहका एकदम जान ला, पलकी पर रखा, पलक। हाँ, जौन दिन टूट जाए, उस दिन हम गिर जाए नीचे। अब तू तो बैठे के सोचत है, पलक मतलब एकदम आँखी के आगे, जैसे कतौ हम जाब ना, जहाँ जौन करती यहाँ लगा। तो के कमाए के लायक दे? अरे सब आए पैसे ना, ओका दिक्कत ना ले। का कहत ये? नाहीं, हमका नाहीं करे के। का है, कौनो कमी है का? नाहीं, ना करे का है ना, बस। तू बकवास कर। ठीक है। जीजा, उठबे? हमरे दीदी पागल के तू हियाँ चैन से सोवत है? का भा? का भवा? और तोरे भैया का कहत रहेन है? बैठबू? का भा? कहत रहेन शादी करे क्या? तू हमरे दीदी के मार के पागल कइ दे और हमका आंधर कइ दे, हैं? नाही, का दिक्कत क्या है? का दिक्कत क्या है? का दिक्कत क्या? ठीक आदमी बोला ना फालतू। अच्छा जीजा, कैसे दीदी के मारे? अरे का बताई, हमार मत मारी रही, जौन हम मार दे तोरे दीदी का। इतना सही से काम हम सब करत रही ही, मारे उनका मार के पागल कइ दे हैं। अरे कंपनी, कंपनी में जौन चार छह लेबर दिमाग खराब कर दे रहा, आज हमका वेतन दे, आज हमका वेतन दे। हमरे जौन साहेब ना है ना काम, जहाँ कमो करे जाई, हमका मैनेजर बनाई दे हैं। अरे वो कहा हमका 500 दे, वो कहा हमका 500 दे, होइ गई झगड़ा। और वो हमारा दिमाग जौन अपसेट होइ गया रहन उठा से। आए जैसे घरे पहुँचे, के कहा एक लोटा पानी दे क्या? एक हाथ के जो समरों में घरे लायक नहीं लाया। हुआँ गुस्सा इनके ऊपर उतार दे। अरे उहे टिफिनिया ले रहे। उही से मार दे, कहा थे तो का तनिक सोचे समझे के रहन है। अरे तब तो भोगत ही हम, तब हम भोगत ही। अरे हमका ना मारे के रहन, लेकिन अब पश्चाताप होता है कि हम नाके मारे रहे। हमरे पास उतना पैसा सड़ुआइन ना कि हमके लइ जाए के बड़े अच्छे डॉक्टर के दिखाए ली। तो जब इतना तेज मारे है, लाग है, उनके दिखावे के पड़बे करे। तोरे बाबू अरे आ गए रहन, जौन जौन बात बोले हैं, ज्ञान लगी, खाना हियाँ से हियाँ ना करता। गुस्सा न लागे उनका बिटिया ही। कहा तई? का होए? का होए, दिखाओ खाओ, सही होई जाइए तो ठीक है। एक काम करा, सड़ुआइन, हमका मरतिन रहती, तई ध्यान ओन देहे रहा, तई जा देखा कहाँ बाटी। ठीक है जीजा। हाँ, माटी में न खेले पावे। ठीक है। का बताई, ना मारे होई तो आज कुछ न होत। का जानी कहाँ चला गए, कुछ इनके पता नहीं लागत है। चला जातन। भैया। हाँ माई। बाबू तोहर मिट्टी में चला गएन। हाँ, जौन खत्म होइ गएन, चला गएन। हाँ, जाता देखता बिट्टी कहाँ केस गया है। हाँ। बफल बहुत हम दवाई कराउब है, कराउब, जा बेटवा पता ले, जैसे हो वैसे हमका फोन किया, हम आउब। ओनहु कहत रहे हम चला जाए, चला गएन ओनहु। हाँ, वो रहते न तब ठीक है। अच्छा, चला। ज्यादा ठीक रहन है। अच्छा, जा तू, हम तो वही। उनके बाबूओ आई गए हैं। बाबू आई गए हैं, हम तो वही, हमसे बात कर लेंगे। ठीक होए तो ठीक ही है। और जो और गंभीर भा हो तो फिर हम लेके आओ, क्यों कहा ना मानब। चलो ठीक है, अब उससे पहले तुम जाइए। जा, पहले जा। जा बेटवा, जैसे हमको तुरंत खबर दे है। जाता है फिर। हाँ, जा। बाबू उन्हें बता दो उनसे। हाँ, बता दे। जा भाई, वो नहीं है, कतहूँ रात तक अरे, कहीं। संझा हो जो ना हो का। हाँ। चला जाते। जा। जा देख के आवा तो। काहे नहीं, हमरे साथे खेलबू कि नहीं? का खेलबू? खेला हमरे साथे। अब ये कहाँ से मारत का? जब देखा खेला खेला कर दे। मार, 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 मार। अरे बचाओ। अरे दुल्हनिया। रहा दे, छोड़ दे दीदी। तू तो कहते सबका। क्यों ना खेले तुम्हारे साथ ही? पगलाई जाती है। जा बाबू को अपने बुला लाओ। खेलो हमरे साथे। बाबू बहुत दुर्गत यही है, जान ले। हमका नाचे, हमका धोतिया ओढ़ा ओढ़ा। बाबू, हाँ? हम चला, दीदी अम्मी के मारती हूँ। अरे राम, पूरा घर नास हो ये हमका लागत है, और का बताई। ये बता दे। कहाँ नहीं, हमरे साथे खेल। अरे छोड़, कहत ही। हमरे साथे क्यों ना खेला था? क्यों ना खेला था हमरे साथे? अरे दीदी, छोड़ दे। का भाई होता है? क्यों ना खेला? का भाई होता है? अरे राम हो, अरे राम हो। का बात? अरे राम रे, पति के लाख का। तू का जानी का बात, झटका से ढकेल दिया, ढकेल, वो मारते रही तो हमका मारत रही। अरे यार, हम का बताई? भौजी? ले। ऐसे इनका ऊपर से तोरे अम्मा को हम ठेल दी, पति अब गिरी। जा, जौन बचा रहा। हे भगवान, का हो गया? दीदी। जान तहा को दिमाग ना सही, कान का ठेले लाग गया है। दीदी। बाबू। दुल्हन। दीदी, ए दीदी। हे भगवान। का बताई हम कैसे अकेले होते हैं। अरे बिट्टी, हमका जानबूझ के ठेले, हम मुँह छोड़ावत रहे, गिर बाबा। के। का लखी हम? अरे तू कहा तही हम कितनी देखत मोल ना लखा, तोहका तो और है। का इतना बताई? ऐसे मुसीबत झेलत रहे और कुछ झेलावत हा। वो तो झेलउआ बहन तू होई गया और नहीं की तरह और हम का कही भगवान। हे भगवान, पगलवा गया एकदम से रह नहीं गई है। का पगलवा दे आई? और का मारत रही, हमका तो मारे दे, लेकिन तू रहे धक्का में ढकेल दे, लाग कताओ। बताओ, अबे तक कम से कम पगलाइन करत रही। हम कहत हई अब सब ऐसे ये देखिए तो कहीं कहो ही सब छोड़वाए रहा, कल की छोड़ दे दवाई होए। का कहत है तू? अब इनका का भा हो? कुछ कहा जी, सबको चला जेल, सबको कत्ल कर दे। हाँ, इनका इसे छोड़ दी। का बतिया है, बताओ क्या, हमका बतावा, हमको बतावा। ए दीदी। हो गई का? झटका पटका जी। बतिया कुछ ना, हम इनका मारत रही, कहीं अम्मा खेल, कहीं खेल, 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 हम कहीं ना खेलब। हम इनका मारत रही, हम कहीं जब बुला दे अपने बाबू का। हाँ? वो या आइन इसे पटक देन, वो या लाग जा। अरे यार राम हो, हम तो हम रहे। अरे। कहाँ गएन, क्यों दिखात ना है ना? हाँ? अंदर वो बोलता है का? का बाबू? मार। मारी ना, ना। ये तो अलग बोला था। इनके बोल भाषा उनका तना छुई जात। बेहोश भया। हम तो हम रहे, तू मार दे। अरे हम ठेले हैं रे। इनके घरे वाले जारन भीख मंगवा दिए सब जने के, ये जान ले, तोरो दिमगवा में का, ई का घुस गया रे बाबू? हमरे दिमगवा में का घुसा, हम तो खाली जौन ते उ करबे भाई। तो रोक ना पाया तू यार। हम खुदा बाद में आए हैं यार। अरे हम तो हम अरे बाप। ए, कहाँ जात हा? कहाँ जात हा? हम उनका वो दे रहे, वचन दे रहे, दवाई हो। वाह, ये नु का, का वचन दे रहे। दवाइया फायदा करे। ए, एक कौनो बात नहीं, कौनो बात नहीं, दवाई खाए यार, थोड़ा ठीक से। हाँ, ठीक। का बा बिट्टी? नहीं भैया, दवाई ना खाए हैं, बाबू नहीं ढकेल देन हुआ, बेहोश हो गए हैं। दीदी? इतना तेज लाग है ना, और तेज लाग गए बाटे। यही भी नया लेटी। अरे लाग ना ने बिट्टी। का बढ़िया है? बुढ़ा ये तोहरो सहूर होए के चाही। अरे भैया, नहीं मारत रहे, वो तनिक ठेले ही पटिया पे लाग मुड़वा। तू सब बड़े ही बने छोड़वा रहा, कल लिया चल गो तो हम। हैं? चुप रहा यार, काहे बने परेशान होत हा? आपसी माफत आई है। जाने भैया, कुछ बना ना तो भैया, वाले, ठीक है, शांति है तनी। हे बिट्टी, जब पानी लाता ही छिट्टा उट्टा मारता हो। जा लावा। हे भगवान, हे भगवान, का बात है? तू ठीक कह दे। का भगवान ठीक कह देंगे? अपने आप आँख फोड़ता है, कहता भवानी फोड़ता है। ए गंगा माई, अब इनका ठीक कह दूँ, ए गंगा माई, अब जान लो माई, इज्जत की बात क्या है आज? और कुछ न काम ना है, तू जेल तो बना अरे बता दो होते। ए भैया, जा गाड़ी ले आओ। जा, जा गाड़ी ले आओ। यार, तो और हड़बड़ा गया था मेहरारू काम काज। गाड़ी लेके आओ, बताइए। हाँ, अबे तब लावे के रहा। चलते ही लगते 100 नंबर। चुप रहा। ए भैया, रुक जा। ए भैया, हाँ, हाथ जोड़, हाथ अरे जोड़। देख ले, 100 नंबर बोलावा जाता, ऐसे कौनो हमका से माया ना ना का? दुल्हन, हे होश में आवत यहाँ। आय। भौजी, हे भौजी, भौजी। दीदी। दुल्हन। बाबू। अरे ठीक है, ठीक है, ठीक है, परेशान ना हुआ। ठीक है, बैठ जा, ठीक से बैठा तू, तू बैठ जा। दुल्हन, चीन्हत या? दुल्हन? हाँ बाबा। अरे, दादा, गंगा माई, बस। और कुछ न कहा, अब इज्जत बची। भले होई गयो, कैसे? कतो लागत ना है ना? नहीं, मुड़वा ही बहुत पिराता। जाता है? लाग जो। देखा भाई, ये का करे? हाँ। चला, सबके चीन्हत यहाँ है। कुछ ना, कुछ ना, ना। चला, ठीक है यार, सही हो गया। दीदी? हाँ भैया। पहचान दिया? हाँ। कहत रहे ना, दवाइयाँ खाए रहे हुए हैं। चलो। चला, ए, सबको चला, ए, दुल्हन, चला, घरे में चला। बताए रहे भैया, बाबू, हम जान ला दवाई। बहुत रुपये लगाए भाई। का मम्मी? दवाइये बहुत कुछ ना दुल्हन। खा ले हैं, कुछ ना। ज्यादा रिएक्शन कहीं का। अब खड़ी हो जा तो, खड़ी हो जा तो। चल घर में लिया चल। हाँ, लग जा उनका। आवाज ज्यादा। का तई चीन्हत या ना? हाँ बाबा। हाँ, ठीक है। चल। चीन्हत या सबका दुल्हन? हाँ। देख ले भाई, हम प्रताप? हाँ। ए भैया, तू आवा है, हाँ, अब बा ना विश्वास ना होए। अगवा खड़ा कर। भौजी के या? चीन्हत या दीदी? चलो, ठीक है। चलबू घर, माई बोलाई है। अरे भैया, बाद में जाएंगे। अबे दवाई चल जाए, अबे रहा दे। रहा जा, जानता है। ठीक है, हाँ, अब कौनो जाओ, बता दे, हाँ, घरे। हाँ। चलो, उठे तो। हाँ, चलो। अरे, अब रहा दे का दो दिन। ये रो रहा दे, जान हम पहुँचा दे भैया, हम पहुँचा दे। जाइए, एक दिन लिया दिखाएंगे। हम पहुँचाऊ, ओकर परेशान जिन होया, ठीक है? जानता है भैया, माई से बता दे, परेशान न होइए, सब सही है एकदम। देखता है। एकदम बतलवा दी माई। हाँ, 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 ठीक है। कहा तई, अपने बाबू का कह दिया कि बाबू रहन ना, गाँव मिट्टी हो गया, जान लग उमा चला गए हैं। अच्छा। ना, तो खुदे आउते। हाँ, वो तो कहे रहने यार, किया हुआ। बताओ, नंबर वो बोलो, हमें लगा दी। हाँ भाई। लगा नंबर तो माई वाला। अच्छा, हाँ, उहे आए? हाँ, उहे वाला। अच्छा, ठीक है। हम तो कहते कुछ नीक चीज आज बनाऊ चाहिए। अरे चुप। इनके तो खाइन खाए लागे हैं। वह हाल यह कि इनका पेट तो यह मरा हो। ऐसे एक दिन चाय ना पाए, मार चिल्लात रहे हैं। लगा हुआ। कहत ही, नाती ढेर दिन होई गे, बड़ा पना चाहिए। अम्मा इनके इनकी जीभी से आगी। हेलो, या पलागी, कहत ही एकदम भले होई गई। अच्छा, अच्छा। हाँ, ले बतला ले, ले बिट्टी बतला ले। हेलो माई, नमस्ते। भले ही माई अब। अब ठीक हो गए? भले ही। अच्छा, एक आध दिन चली आओ, बिटिया ले आइए। ठीक है। ठीक। ठीक है, चलो। बिट्टी, ले जाने कुछ खवा पिया तहीं तो। बाबू, हमका का भरा? कब आया? अरे, हम आए हैं, कुछ ना भरा है, सब ठीक हो गया रहा, जानू। कहे भैया सब आए हैं। का बताऊबे करी, जौन होइए, होइए, चला। चला, ठीक है, सब ठीक है, जानू। चला, आराम। कुछ ना भरा तो का, जा, तू भले हाँ। ले चला घरे में, काती दाल भेद हुआ आज। ये तेरी की। के दाल ना भुला। रिश्तेदार आए हैं, अरे कम से कम देखा करा, इतना ना पेट में तोहरे उ होई के बा। अब ढेर दिन से खौसा भौसा खात रहे, आज तो खाई ले। खौसा भौसा खात रहे, का हुआ जो नाटे कौनो उ रहा। चला, मिले बाबा, मिले। हाँ। हो, गोरू ये से एकदम उभा हाँ की। तीन दाँ कह चुकन का अब। जा बैठा दुआरे। अच्छा, ठीक है। हाँ। कहत ही? हाँ। अब तो हम खुश है। खुश तो रहबे कर। चलो, ठीक है। चलते हैं हम फिर। जाओ भैया। हाँ, माई खाओ ले तो जा। नहीं खाओ हम ना। माई अकेली है। चलो, ठीक है, जा बेटा, हाँ, निकल जा। खुशी रहा। चल, चल। चला आओ एक आध दिन, हाँ? हाँ, ठीक है। ठीक है। तो समझा दे, हम बाबू सब दिमाग पे जोर ओर ना डालेंगे। बाबू सबने बता दिया, सब देख ले अपने आँखी के सामने सब। कहा थी बाबू? हाँ? अब कल से हम जाब ड्यूटी। हाँ, तो जाके रोकत ये का कमाबे ना, खर्चा इतना बंद करे ही, कितना झूठ बोली। या देख, कंपनी से फोन आवत है, पक्का या देख ले। हम तो कहते समय बा, अबे चला जाए। हाँ, कै बजता है, जान ला दोपहरिया हो गया। हाँ। हाँ, जाती बाबू। हाँ, जा, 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 चला जा। चला, सही होई गई। अरे, भले भवा जान ल्या, उ तो हम ऐसे ठेले, हमका लागत वही दिमागवा के हम तो और हड़बड़ाई गए बाबू, हम लोग कहे रहे कि सही होई गई, अब का होई गया, आओ गए नहीं। नहीं, हम ऐसे झटके, उ पटिया लाग, हमका लागत उ दिमाग पर लगा रहा, हाँ, उ जहाँ उकरा रहा, नस उस दबी रही, होई गया एकदम सही, चल, भगवान सब सही कहे। और का।